चला। हम ना जाब। काहे ना चलबा? वैसे ही ना जाब भाई। अरे तोरे लाज शरम नाहीं बाटे, बतावा, कुल समझिया में नाक कटवावत है हमार। आय, अबे बियाह कइ के लेके जात है, विदाई होत है, इतना नाहीं तोरे समझ में आवत। ए भौजी, ए, काहे तुमन झगड़ा करे हो रोडवा पे? अरे भैया, हम दुल्हा है जाना, ई हमार दुलहिन है। भैया, काल बियाह रहा, हमें कहे रहेन इनकर माई बाबू चैन घड़ी अंगूठी देबे विदाई टबे, नाहीं देन भैया जाना। त रोज रोज बताइबा? अरे का बताई भैया जाना, हमरे माई बाप थोड़ा गरीब हैं जाना, अब जितना आटे उतना इनके देन, बस ये सिकड़ी और घड़ी नाहीं देन, वही बिना रिसियान हैं। तब का यार राजू जा? अरे यार भैया, हमार जीजा और फूफा घरे से भैया सहेज के भेजे रहन, बिना चैन घड़ी अंगूठी के मोजिन जुटा रहे। जाना हुआ भैया, हम ना जुटा रहे, घराती लोग मारे ना मार, देखा कुल ले ले। अरे काहे तू इतना बदनामी करावत है भैया, इनसे हाथ जोड़ के कहते, इनसे कही दे चलाई बिना। ए, वैसे भी तू दुई गोड़े के चप्पल जूता पहने आ, चला जा भाई, नहीं मेहररुओ मारे अब। अरे यार भैया, का मुँह लगाई जाब घरे जाना भैया, हमारा अड़ोसी पड़ोसी चार चक्का गाड़ी पावत हन, हम चैने घोड़ी से गए भैया। भाई जरूर नाती समझिए, देखा तो नाय शर्माते, चलो घरे तो बताई। अरे जावे। रुका नदी गाड़ू तो हम लिया चलब।